अरे चिलबुलवा के माई, कुल सामान वामान बांधे है ना, रखे है? हाँ, हाँ, तू चला, हम कुल रखे है रखिटवा के अंदर मा। तू चिंता ना करा, हम कुल सामान मा एकदम पैक वैक कइके रखिटवा के अंदर मा रख लिए है। हाँ, हाँ, भैया बहिनी लोगन, तोहरे सबन पूछत रहे ना कि कहाँ जात है, तो हाँ, हम बतावत है कहाँ जात है, लेकिन अगर केहू बताए ना, तोहरे अम्मा कसम, ये जान ले, केहू से बताए ना कि हम कहाँ जात है, हम तो तुम्हें बताई देत है। हम जौन तोहरे सबन से बतावे जात है, एकदम हमार बात गुप्त रख्या, केहू से बताए ना, एकदम सीक्रेट रहे चाही। हम जात है चाँद पे, चाँद पे कुछ जमीन लिए, वहीं रहबे, वहीं चाय बेचबे, चाट बनइबे, वहीं कुल अपन कब्जा करे रहिबे। हाँ? मिस्त्रियो बुलाए है, ईंटा उटा कुल गिरवाए है, चलत है अब जौन है वहीं आधा चान कब्जा कइ लेबे, ओके बाद कुल ने कइ के घेरवाए लेबे, नाहीं तो जनते है कुल जगह बेईमान पड़ा है। चिलबुलवा माई, हमें तो पकड़े है ना, हाँ, नाहीं तो राम नाम सत्य होइ जाए चान के ऊपर पहुँचे से पहिले। हाँ, हाँ, हम पकड़े है, तू घबरा जिन, हम अच्छा तुम्हें पकड़े हैं। अच्छा, ये बता चुलबुला क अम्मा, ते जौन है अपने अम्मा से तो ना बताए है, नाहीं तो जनते है जौन चीजें सुनत एकदम हाउ हाई जात, सोचत हमहू क होइ जाए, हमरो होइ जाए, कुल चीजें बताए ना है ना? नाही, नाही, केहू से ना बताए है। हाँ, सुन, सुखवा के लगा फोन लगाओ, कह दे 50 मनई के लइके आवे, और जौन है पूरा आधा चान बाउंड्री घेरवाई लेई, ताकि जौन है कुल कब्जा होइ जाए जल्दी से जल्दी। अच्छा, ये बतावा, वहाँ ईंटा कहाँ से मिली? अरे चिलबुलवा क माई, ते पागल है का? चाँद पे जौन वहाँ कुल मटिए है, चलत है पहले भट्ठा खोलबे, ईंटा बनइबे, ओके बाद वही से कुल घेरवइबे, बनवइबे अच्छे से घर। केतना तो बात पूछा करत है, तोरे पास एको दिमाग ना है का? कुल निचवा बताई रहे है और रास्ता में कुल पूछत है। अच्छा हाँ, हम भूल गए रे चुलबुला क बप्पा। हे राकेट, तनी जल्दी चल, हमरे सबन के पास टाइम नहीं है, तनी जल्दी चला। अरे वाह, ये बनवारी, तू तो हमें सही में चाँद पे घुमाई दिया। अरे वाह, केतना निक लागत बा। अरे हे मोटको, बाहर जिन जा, नाहीं तो चले जाबू नीचे धरती पे जाके गिरबू। अरे हम तो यहाँ पाँच छह बार आए हैं, चाहे तो अबकी जौन है ना, अबकी खोलबे होटल, होटल चाय का, चाय दुकान। लेकिन ये दूध कहाँ मिली चुलबुला क बप्पा? दूध, यहाँ दूध वाली चाय का होई? यहाँ प्योर काली चाय पी जाए, नींबू मसाला मार के, मसाला मार के। जाना हो 10-20 हजार के एक चाय, एक कुल्हड़ चाय, एक कुल्हड़ चाय 20 हजार का मिलत है। अच्छा, तो तू चाय बेचबा चुलबुला क बप्पा, तो हम का करबे यहाँ? तोका हम खुलवा देबे सब्जी दुकान, बेचे यहीं बैठ के नेनुआ, तोरई और का कहते हैं, कद्दू और सरपुतिया, कुल चीज जौन है अपन बेचे, 20 हजार रुपया की एक ठो, 10 हजार का एक ठो, 50 हजार रुपया किलो। अरे चुलबुला क बप्पा, तब तो अपने सबन करोड़पति होइ जइबे, करोड़पति। अच्छा, ई बतावा, हमार नेनुआ, हमार जौन है कुनरू, हमार तरई है, के खरीदे? ई बतावा, के खरीदे वाला आई यहाँ? अरे पागल, जौन अडानी, अंबानी, टाटा, बिरला, ये सब अइहैं, ये सब यहाँ का लेके अइहैं? यही तो खरीदिहैं, यही से खरीदे, चाहे 50 हजार रुपया किलो दे, चाहे 10 हजार रुपया किलो दे, यहीं से लेहैं। हमहू जौन काली चाय बनाइब, एक चाय 1 लाख रुपया के बेचबे, मजे का अमीर होइ जाबे की। और हम कुनरू नेनुआ का भाव बेचे? अरे बेचू अपन 2-3 लाख रुपया पाव, जौन तोरे समझ में आई अपन अपने हिसाब से किहू। अरे तब तो एकदम हम अमीर होइ जाबे, अमीर, अमीर। अरे तनी सुखवा के लगे फोन लगा। हाँ भैया, का कहे? हाँ सुखवा सुन, 50 मिस्त्री और 100 लेबर लेके चले आओ, चला आओ जल्दी से। और जौन है पूरा यहाँ चाँद पे पूरा यहाँ घेरवा लेना है, टाटा बिरला वाले अइहैं कुल, जौन है अपन यहीं पूरा हड़प लेहैं, लेके आओ चाँद पे कुल का और घेरवा ले। अरे बनवारी भैया, कहाँ एतना मनई मिलिहैं और कैसे लइके आई? अबे सुखवा सारे, जितना हमार वहाँ जमीन है कुल बेच के और जौन है चल चार पाँच ठो हवाई जहाज बुक कइ ले, वहीं पे कुल का लेके चला। हाँ? अरे हेलो, हेलो, ए सुखे। हाँ भैया, बोला। अरे का मनईवन मिलिन, मिस्त्री मिलिन? अरे भैया, उनके सब तो कहत हइन हम चाँद पे जाबे ना करब, जाब तो मर जाब, कैसे लौटब? अबे सुखवा, बेवकूफ बनाए के कौनो हिसाब से लिहे ना, सब अपन अपन जगह छेकाए लिहे तो का यहाँ पाऊ? अच्छा भैया, ठीक बा, तब पता लगाई फिर से देखी। अरे चुलबुलवा माई, अगर यहाँ चाट के दुकान खोले तो बहुत बढ़िया चली ना। नहीं, चाट के दुकान हम खोलब, हम बहुत बढ़िया बनाई है चाट और फुलकी। हाँ, वहीं रही किनारे हमार दुकान, वहीं ज्यादा मनई बैठे जगह बा। हाँ, वहीं तोहरे बगली हमारो दुकान रही, चप्पल का और काली चाय का और टिकिया हम बनाई, टिकिया बहुत चले यहाँ। हम सुने हैं टाटा बिरला का कढ़ी का बहुत पसंद है, तो हम कढ़ी की दुकान खोलब यार। अरे चुलबुलवा के पप्पा, ई का बोलत बा? के हुए हो? अरे चुलबुलवा के पप्पा, हमरे डर लागत बा। चाँद छोड़ के चला अपने घरे, जमीनिया नीचे में रहा जाए। हम यहाँ ना रह पाई, यहाँ ना रह पाई, वहीं तो हम मर जाबे, हमें केहू देखो न पाई। हाँ तो भैया बहिनी लोगन, और केका आवे के बा चाँद पे? आवल जा, आवल जा सब जने चाँद पे, हमहू से मुलाकात कइ लिया जा।